Guru Awadhi Comedy. अरे बाप रे बाप रे, इतना बुरा ठंडी। अरे माई रे। ई का यार तू करत बाटे? इस तरह नहाता, तोका इतना पाला दिए रे यार। अभी मजा आएगा ना भिड़ू। ठंडी के महीना आइ गवा, बड़ा बड़ा जड़ात बाटे। चली कुछ भक्ति भजन होए, नहीं तो कौनो गाना बजाना होए। बाप रे, बहुत ठंडी है। चला ऐसे तापत रहब, गावत रहबे। अरे बड़ा झरले बाटिउ काजर मरले बाड़िउ, बड़ा झरले बाड़िउ काजर मरले बाड़िउ, धनी भोरही से मूड तू बिगड़ले बाटिउ। धनी पहिले से ज्यादा मन आज करता, आज करता। बरती नहीं ने। अरे आज करता, आज करता। राउर दिल हमर दिलवा पे राज करता, राउर दिल हमर दिलवा पे राज करता। राजा पायल उतार दे आवाज करता, राजा पायल उतार दे आवाज करता, राजा पायल उतार दे। अगिया बनाए ली तो फिर गाई बजाई। बहुत ठंडी है, ठंडी में सार हाथों कांपत है, बहुत बिकट ठंडी बा। अरे अंगने मा सुतेली अम्मा, अम्मा ओही पेड़वे तरे, दुआरे पे सुतेला बाबू, बाबू ओही गेटवे लगे। तोहर केसिया खुलल हमरा जान हरता, तोहर केसिया खुलल हमरा जान हरता। राजा पायल उतार दे आवाज करता, राजा पायल उतार आवाज करता, राजा पायल उतार दे। का भा? तू सोवे नहीं देता जौन है, का कहा था? अब हम का करत ही? तू भोरही 4 बजे से पूरी नींद सब हराम कइके रख देत है, तोका बहुत गौनही आवत है। तो तू लोग सोवा ना, हमसे का तोहका दिक्कत यह है? टिप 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 करत है, नींद आवत है का हो? अरे नींद तो छोड़ा भैया, हम का करी, हम बुढ़ापा मनई है, 3 बजे अपन उठ के जाई थी खेते बारी टहर के आए के आगी बार के बैठा ही। तो बुढ़ाई में यहू तरह गाना गावत ही, तोहरे जवानी छाए बाटे। काहे, एमा गाना में का बुराई है? ए, गाना में बुराई नहीं न बतावत हा तू। कौन बुराई है? आई बुराई नहीं न, बुढ़ाई गा है, दाढ़ी हिलत या है, जौन है, गोड़ लटकत बा, जवानी वाला गाना गाया। अरे दुल्हन, हम तो कुछ कहतो नहीं, तो हम दिए का कहीं पायल उतार दे, आवाज करत बा। अरे आवाज करत बा, चलो मोहल्ला सुनही तो निकुरवा हमार कटी तोहार। पहलवा उतारे में निकुरवा तोहार कटा जात बा। अरे बुढ़ऊ, कुछ सोच समझ के उमर देख के गाना गाए होत। हमसे भक्ति, तो का हम का ले ली घंटी हिलाई, हरे कृष्णा हरे राम करी? ए, उमर का घंटिया हिलावत ही। उमरिया न देखा, अबे अंदरवा से जवान ही तो नहीं। जवान है? हाँ, और का, तबे तो गावत ही एनहन गनवा। जवान है तो सुबेरे उठ के भी भैंसी के चारा पानी करा करा। अच्छा, मतलब जवान है, चली तोहार हम चारा पानी करी। हाँ, और खाना वाना बना के दे दो, अगर पतोहिए सब हम सब आराम करी। हम यही गाऊ बंट बंट गाना। यही गाऊ बंट बंट? हाँ। एका डौबा फोर ढोलिया। फोड़ डबू? हाँ। अरे ढोल फोड़ डबू ना, तो हम स्वर मंदिर से दूसर ढोल लिया लेबे। मंदिर जब जाए पाबे तब ना। काहे? हाँ, ई गोड़वा मारब तोहार जो ना टेढ़ हो जाए। अरे बाप रे। तू जाए पाबे स्वर मंदिर। भोरही से नींद खराब कइके धई देत है, ना सोवा ना सोवे द्या। अब भाई फिर दूसर गावे लागब, गुस्सा लगो तो। दूसर का गावे? हाँ। नींद खराब कइके रख देत बाटे और कुछ नहीं जौन है। कौन नींद खराब कइ देत है? और का? गवई में जौन है ससुरी आफत यह है, का कहती? ले हम ना गाऊ बजाऊ। ना गाऊ बे, ना गाऊ। हमहू सोब 8:30 बजे तक। सोवा भिया से सोवा नहीं दे, तोसी पछरो धोती। हाँ, हमहू सोब। चलो ना गाऊ बजाऊ ना। हल्ला मचाए के मारे है, धई दे है, इतना बढ़िया बेहतरीन भजन गावत रहे, भजनी में बाधा होई गे ससुर। अरे बाप रे, इतना बुरा ठंडी पड़ती है, का बताई। 15 दिन होई गए नहायो, 15 दिन और न नहा। अब दिसंबर उसंबर बीत जाए, जनवरी उनवरी लाग जाए, नहाबे बहुत बुरा। ई का या कम्बल ओढ़ के बैठा बाट्या? अरे इतना तेज जड़ात है, खोला ना एक्को चूर, बहुत तेज। अच्छा, तो ओका ज्यादा पाला घेरे, जा उठ के नहा जल्दी, जा उठा। काहे हमका मारे चाहत गया, चाहत गया, आ जाए मर जाई। जान तो ठंडी लागत है बहुत तेज। तोसे बुढ़वा बुढ़वा नहाए धोए खाए पी के खेते बारी चला गए, तू कम्बल ओढ़े हियाँ बैठा बाटे। हम कहूँ न जा, बताई देते हैं, हमका जड़ात बहुत तेज है, ठीक है कि नहीं? एका सब निकाला, नहाबे न तो कहो तो आज खाना न देबे, इहो जाने रहे। जौन कम्बल ओढ़ के बैठा है। अब इतना कहत यह तो जात ही एक लोटा में नहा, बस एक लोटा में चड्ढियो धो ले, नहाऊ ले, पनियो भर के लगे। हम जाते, जल्दी जा नहा। चला ठीक है भैया, हरे मेहरारू का आगे गुजारा नहीं है। अब केहू के बात मनउ परत है, आ खास करके मेहरारू का न मनबे तो खाना पीना कुछ मिली न, जात ही नहाए। अरे बाप रे, राम, राम, राम। अरे राम, राम, राम। जाई देखी त नहाए गए न, अबे नहाए के आए नाही। पूरा टंकी त नहीं आज खाली कर देता है, नहाए के पूरा पानी खतम कर देइहैं। अरे बाप रे, ठंडी बहुत तेज लागत है। ओहो, अरे, ओए, काट लेता है यार पनिया तो। बस ऐसे नहाई लेते हैं, इतने में का केहू जान पाई का? ओहो, ओहो, ओहो। अरे बाप रे, बाप रे, इतना बुरा ठंडी। ओए, अरे माई रे। ई का यार तू करत बाटे? इस तरह नहाता, तोका इतना पाला घेरे है। तब कैसे नहावा जात है? इधर नहावा जात है। ई का पहिने बाटे? ई सेफ्टी बेल्ट आटे लगाए है। सेफ्टी बेल्ट आटे, नहा का निकाल के नहा, बहुत आया नहाता है। चला अच्छा, चलिए, बतावा, ऐसन हमरे बाबा नहाए के बाद मरि गए हैं, हम चाहे कपड़ा उतार के नहाई, हमहू जना मरि जाई। हाँ, जौन बाबा करे उहे तू करा। बाबा एक एक महीने नहे, नहीं नहात रहे, तू जी नहा का निकाल के नहा। अरे जड़ात बा भैया, बहुत तेज ठंडात बा, हमरे बस का नाही बा। आज तोका अब देखा घर तोका बताई थी, खाना तो आज देब ना, बताए सही से नहाए के आया। तनी का नहीं सुसु कैली बस खाली। आप तो सुंदर लागे लागा, सब लड़की हमका पसंद करी हूँ। ओए। ओए माई हो, बस अब चला, तुरंत नहा लेते जा। जय जय गंगे। अरे बाप रे, बहुत बुरा जात बा। अरे, एका उतारी यार। अरे माई रे, पूरी हड्डी दिखाई ले। ई मेहरारू को रोके रहे कि ना नहवाओ। हमका लागत है हमरे ठंडी घेर ले, हमार लैट्रिन बंद हो जाई। माई। अब जाए करा मिला। अरे यार, कहाँ जाई घुसी? घुस जाई यार, खटियो के नीचे का। अरे यार, छोड़, चटाइयो मिल गए यार। आज के बाद ना नहाब, अब सीधा ही अब हम नहाब अप्रैल में। अरे बाप रे, अरे माई हो, बहुत बुरा जड़ात बा हो दादा। देहिया पर डालेलू दुपट्टा, मखमल का ये गोरी। बस ये सुरती मल के खाबा का हो? हाँ? कुछ सुनत हा हमरो? का बा? बाबू यार, 4 बजे से पूरी नींद खराब कइ डावत हैं, जौन है। का करत हैं बाबू? अच्छा, आधी रतिये से जौन है, का कहती, ढोल बजावत ही, और गाना गावत ही, और कही थी कौड़ा के बार के बैठा जौन चाही, तो पायल उतार दे, तो का उन्हाला गाना गावत ही, नए जमाना के है उमर में। बुढ़ापा ही चला जाए दे, उनका ठंडी के महीना रहा होई, आगी तापत रहन होई, मनोरंजन आपन लेत रहन होई। अरे, ते काम है या। मनोरंजन एह तरह लीन जात है कि उमर के हिसाब से, अब ना कि पायल उतार दे, दुनिया भरे क अगड़ बगड़ गाना गावत है। अरे अब जब उमर आ जात है ना बुढ़ौती में ना, बाबू कहत यह, हाँ। बुढ़ौती में दिमाग नहीं काम करते, वो उनका उहे भक्ति जनात बा, पायल उतार दे, आवाज करत बा, उनका उहे गाना भक्ति लागत बा। उ भक्ति आटे? हमका तो, हमरे तोहरे लिए ना आटे ना, अब उनका तो भक्ति जनात बा। पूरी नींद खराब कर डावत ही। बुढ़ौती से कुछ दिमागो कम होइ जात है। बाबू वहीं जाए त राज काज आटे, जौन कहत या खराब कर डावत ही। पुरान मनई ही, सबेरे उठ के आपन घूम टहल लेत ही, ऐसे बाबू को उम्र बाढ़ी, रियाज होती है। अरे रियाज होती है तो का कहत ही, यह उल्टा सीधा गनवा गाए गाए रियाज होते, सोवे नहीं देता है, नींद पूरी हराम करे हैं। अब ऐसे हराम करे रही ना, तो उनका हम ढोलिया कूच के, जौन अगिया बार के तापत ही ना, उही में का कहती ढोलिया से जाए दे, सब कूच के सब सुलुक गए। नहीं रहे दे ढोल ओल के नहीं, उनके शौक ही आटे, अपन बजावे दे, उनके काम आटे, करे दे। हम बाबू से कह देबे, हम बाबू से कह देब कि बाबू लड़का बच्चा के सोए देवा करा, 3 बजे रात उठ के ना बजावा जावा करा, तनिक अंजोर हो जाए, सब मनई मुँह दिखाए लागे, धुंधरुक हो जाए, मनई मनई के चेहरा दिखाए लागे, तो अपन भक्ति भजन कर लेवा करा, ढोल बजावा, गावा बजावा, तोहका बुढ़ौती में रोकत नहीं ना, अपन शौक पूरी कर लिया। अरे तो शौक ही है पूरी करे का है, गाना गावे। ये ठीक है, तो राज काज आटे, समझा करा तू, बाप माई यही एडजस्ट करा। अब ऐसे एडजस्ट थोड़को हो जाई, तू नींद खराब करे रहबे। चला ठीक है, हम समझाए देबे, लेकिन कोनो ऐसी बात नहीं ना। और ठंडी में देखा, सभे मनई उठ के आपन कुछ, केहू कीर्तन करत बा, केहू भजन करत बा, केहू आपन कौड़ा तापत बा, केहू कुछ करत बा, ई सब लगा रहत है। अरे, ई सब लगा रहत, इतना उल्टा पुल्टा गाना ना गावा, टोलो परोस गरियावत है। चला ठीक है। अरे ठीक तो तू कहत चला, हम मना कइ दिए बाबू का। मना ना कइ बाबा, हम ढोलिया हम धइ दे, बर जाई, छुट्टी पाइ जाई। बाबू, बुढ़ौती में ना हमहू छुट्टी पाइ जाए, अब बाबू छुट्टी पाइ जाई, जा। चला, मना कइ देबे, कोई दिक्कत नहीं ना।